काहे बुला लाया यार इलाहाबाद से? कहाँ बुला लाया? जौन मौसम है, देखत है, सावन लागा है। अरे, इलाहाबाद में पढ़ावत रहा, सुने तू यार हुआँ से कहा कि चली आवा। कहाँ आवत नहीं है, बन गई जो ना बड़े पोस्ट पे, अब गई न हो। हाँ। और का, दूसरे के चक्कर में हमका डिवोर्स देती हैं। हाँ। हाँ। तो का माने मेहरारू उहरारू ना पढ़ावे, हाँ? कुछ ना पढ़ावे, बखेल जीवन रहे सबसे बढ़िया। हाँ। 36 घंटा वर्षा है, बहुत तगड़ी धूमधाम से बारिश होए वाली है। कहाँ रहा तू? हम अबहीं आवत ही भैया, हम बहुत दूर से। कहाँ से? अरे, हम चला गए जो ना आजमगढ़। आजमगढ़ का करे गए रहे? वहीं मेहरारू के पोस्टिंग हो गया है ना, साला एक दरोगा पटा लीन है। हाँ। हाँ, तो जो ना चला आए, जो ना फिर हुआँ भगाए उठाए ही हम। एफआईआर वगैरह करे? सब कइ दीन है, डीएम तक पूरा पहुँच गया है, एकदम हाई कोर्ट तक की। हाँ। देखा सुनवाई होत कि ना, परेशान बहुत चलते हैं। समय में बारिश होती है, मौसमो खराब है, सावन लग गया है। हाँ। हाँ। आ तोरे वो कहाँ गए, जौन है चिरौंजी? चिरौंजी अबहीं तो आ रहे रहू, एकदम भीग गए। हाँ। और का, अबहीं लागत है निकल के रास्ता में होइहें, जात होइहें कतो। हाँ। हाँ। तो कहाँ रहा यार, इतना दिन देखात ना रहे हुए, हेरत रहे हम तोहका यार। हाँ, बहुत दूर बताए तो निकल चुका है। आए, आजे तो आए सबेरवा जो ना 6 बजे। हाँ। हाँ, आए तो फिर जो ना हम कहे चली चैन वीर बाबा पास सबसे मिल ले। सुने यार, तोहार ऑपरेशन होए वाला है। हाँ, ऑपरेशन तो होए, अब टाइम है, पहले आपन जौन विपत यह है, एका देखी मेहरारू वाला सिस्टम बहुत दिक्कत है। हाँ। कथा का ऑपरेशन वो करावता? हाँ? ऑपरेशनवा अब देखा जाई, चेक करी त पता लागे शरीर में कहाँ दिक्कत है। 206 हड्डी में कहूँ फॉल्ट है कि ना है। जब कतो फॉल्ट होए तब देख डॉक्टर बताए कि ही होए। तो यार, और खाया होया? हाँ भैया, सवेरे लइ ली नहीं दो ना, दुई रोटी चावल। हाँ, हाँ। धूपो निकल गया है। हाँ, हाँ, हल्की धूप। अबे तक इतना तेज बरसत रहा, भागे जान नहीं बचत रही, लेकिन अब देखा धूपो निकलत है। भगवान कृपा ऐसी है, कभी धूप तो कभी छाँव है। एक आध ठे शायरी सुनाई दे। हाँ? शायरी एक आध ठे सुनाई दे। कौन सावन शायरी सुनाई? दर्रों में रह गुजर के चमक छोड़ जाएंगे, पहचान अपनी दूर तलक छोड़ जाएंगे, शीशा हूँ मगर टूट कर भी खनक छोड़ जाएंगे। वाह, वाह, वाह बल्लम, वाह बल्लम। बढ़िया लगी कि ना? बढ़िया लाग यार, एक आध ठे और सुना देता ऐसे। और सुनबे? हाँ। तुम एक बार इशारा जो कर दो। हाँ। तुम जो एक बार इशारा जो कर दो। हाँ। झनकार तेरी पायल के लिए। हाँ। सहरा से उठा के लाऊंगा। हाँ। झनकार तेरी पायल के लिए। वाह, क्या बात है। औरो कौनो याद है? हाँ, और बहुत सारी याद है हमका। हाँ। शायर वायर रहा का यार? नहीं, बस ऐसे दिमाग में है। काली काली पैंट में कढ़ाई नहीं होती, दोस्त तुम्हारी याद में पढ़ाई नहीं होती। वाह, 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 वाह। सोता हूँ बेड पे लगाता हूँ तकिया, जान तेरी याद में बिताता हूँ रतिया। वाह, वाह, वाह। वाह, बल्लम। और सुनाई? No, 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 no. खत लिखता हूँ खून से स्याही मत समझना। आहा। जान तुम्हारी याद में खत नहीं लिखूंगा मैं कभी। सपाट पाट मार दे कुछ। सलाम उलाम मार दे पुलिस कैसे मार जाते। अरे टेप मारा सलूट वाला। नाच ओच लेब्या? कौन नहीं, नहीं? कुछ ना है। बस गाड़ी खड़ करा बस।